उनकर फलाने पटाया, उनकर पटाया, अरे, पैसा भेजे ना, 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 इतना दिन तू रड़ुआ रह गया वैसे ही। ए, अरे उठबू, पानी वानी देबू? कब आया? कब आए? कब आए है? चार दाएं बुलाए, बोलते ही नहीं हो। सोती हो, इतना नींद मस्त हो। बैठे। एक बात कही। कवन बात कहू, बतावा। देखा, बताई ना, हमरे लगे का कहे जात है, लिपस्टिक नाई ने, और का कहे, बिंदियो खतम होइ गई बा, और देखा, मीना दीवारा ना टूट गया, पायल टूट गया बाटे। इतना सामान हमरे लगे ना, नकली मंगलसूत्र पहने, तो का शर्म नहीं होते कि हाँ, सबकर मेहरारू कैसन पहने थी? तो बताओ, तू हमें लियउबा? अच्छा, ई बतावा। पहले तू ई बताओ, लियउबा कि ना लियउबा? अरे, लई आई भाई, हमार परिवार हो, हम ना पहने, के पहने, पड़ोसी थोड़े हुआ है पहने हो। तब तू जा तो सामान लेके आओ, तब तक हम तुम्हें पानी निकालत है ना। अच्छा, चलो ठीक बा, हम जाते सामान लेके आवत। जल्दी लेके आ, सोने के लिए आई ना है कि डुप्लीकेट अगली दाईं के नहीं ले चलिए। अरे पूरे गाँव के मेहरारू सोने के पहने थी ना, मैं एक अकेल बाटी जौन इस तरीके से पहनी थे। नाही, ठीक बा, एकदम सोने के लाई, पेवर लाई, मोहर मराए के लाई। हाँ। और अब की जाए, जाए टूटे ही नहीं। और चले बाटे भैया की यहाँ याद रहा है। जा, जा, तब तक हम पानी निकाल के रखे रहा भाई। अच्छा, चलो, ठीक। दुनिया ससुर को कर्जा ले है ना, सारे कमात धमात नाहीं है, एक पैसे कहाँ से आए? करे हे नंदुआ यार। का बाबू? अरे सारे पैसा दे दुनिया का, हमका कर्जा वाला घेरत है नु है। पैसे? हाँ, चौराहा पे जगह जगह पे बैठा देत है ना हमका, दद्दा पैसा दा, दद्दा पैसा दा। हम ले बाबू पैसे उसे बहाना बताई साफ बात। पैसा ना आइने तो कहाँ से कर्जा भरी ससुर? का हमरे ऊपर ले ले रहा कर्जवा, का होगा? हमरे नाम पे का? अरे बाटा तो ही दुई लड़के हमार, तो केकर नाम ले, केका कही हम पैसे दे, पैसे दे हमका। हमें ले बाबू तोहार कसम, 1 रुपये पाओ ना आए। बताई साफ बात। मतलब तू पैसा ना देबे? नहीं। कमावा धमावा ना? एकरे लिए कमाई? हमार नया लड़के थोड़ी बात। चला ठीक बा, सोचना कहाँ बा? सोचन घरे बाटेन। का करते घर रे? अब पता नहीं का करतन, जा देखा हूँ। अच्छा, जे बलाई के ले आओ, जे। हम अकेले जाब, तू चला बलावे। अच्छा, चल। चल। चल, ससुर नहीं के, तो सब पैदा ही करब गुनाह बा। जे बलाई के ले आओ जल्दी से। जा तो। ए भैया, भैया। ए, का इधर ये चिल्लाता, हाँ? अरे भौजी, भैया कहाँ गए? भैया गए बाहर काम से, बोला का? बाबू बुलावत है। कितना बजे? अब पता नहीं चला, वहीं से पूछो वहीं से। चल। बाबू। का बाबू? अरे दुल्हनी है। का? अरे सोचना कहाँ गा? गा हन कुछ काम से बाहर हो, बोला। अरे हम कहे भैंस लियाए 6 महीना होइ गए। हाँ तब? दिनेश लाल कहाँ कहेन कि हमार दद्दा पैसवा दे दे। तो जा दे दे। अरे हम कहाँ से दे दे, बुढ़ौती में हम कमा धमात है का? तो कहाँ क्या चाहता है? हाँ? कहाँ क्या चाहता है? अरे तो पैसवा देवा दे। कहाँ से पैसवा देवा दे? हाँ? कहाँ से पैसा देवा दे? अरे कमात हन तो कमात हन तो भैंसी गोरू में डाले बदे कमात हन। तो ई बतावा, हम बुढ़ाई जाए, कहाँ जाए? ओसी तू बुढ़ा तो चाहे टिकठी पे लदी जा, हमसे से मतलब नहीं ने। जे खाए, जे करे, जे लिए, वो जाए भरे। अरे बाप रे। हाँ। और पैसा केथा के, केथा पैसा? अकेले हुरत है, तू नहीं ठूसत है, ये नहीं ठूसत है। वो देखा बाबू, का बाबू देखे? नहीं, हम अकेले खाते, हमरे मरार एकदम खाली भई बाटे। ए दिन भर में 10 रोटी ठूस ले जाओ, पता ना लगे कौने कोखी में गए। और ई राम देखा था बाबू, खाली दो रोटी सुबह देंगे, दो रोटी शाम के बस। और हम सार भूत आए के खाते ना, उतार कुल भूत आए के खाते हैं। हम 20-20 रोटी पाती था, हमें ना याद बा के कितना ठूसता। और एक पौवा आज तक इतना अरे कुल हम खात ही का? आ तू खा जाए, जे खा पैसा के था के। ए बाबू, अरे। काहे का घेरे है? अरे। देख ला, उमर समय घेरत है ना, और का? तू यहीं का खड़ा है? बाबू पैसा मांगत हन, पैसा दा। कितना पैसा देंगे राजू, कितना पैसा देंगे? कर्जा ले हैं। अरे कर्जा ये लिए तो कहीं देंगे। अरे चुप रहा, चुप रहा। कितने पैसे बाबू बतावा तू? हम कहे 6 महीना होइ गया भैंस लिया, दूध दही तुझमें खाता, पैसवा हमका चाही। तू नहीं पिया था, तू नहीं खाता बाबू, जैसे तू बताई दिया। अरे जैसे दुल्हनिया मुँह सब खातन, सब खातन, तो हम सब अकेले नहीं खाते। ए बाबू, हमार बात सुन ले, बियाह शादी के कुल पैसा देहे कि नहीं? देहे न। अब भैंस लिहे है, हमसे पूछ के थोड़े ले है बाबू, तू अपने फायदा खातिर ले रहा, ना कि हमारे फायदा खातिर ले रहा। अच्छा, जौन चाहे फायदा हो ना फायदा हो, उसे हमसे मतलब है, पैसा के बदे तू देवा। हमें ये ना दे, ये नहीं खाता है। हम 1 रुपया न दे बाबू। तो वही चौराहा अब हमका बांध के मरी, तब हम का करब हो? तो हम सब का करबे? जा मार खाई ले। अरे जेका देत है, ले जे अपन छोड़ाओ भाई। हमें 1 रुपया ना देथन, बतावत है, तोका से देथन, हमें ना देथन 1 रुपया। नहीं, ऐसे गुरचेलत है, ऐसे मतलब भवा बाटे तोहार शरीर, बतियात है। मतलब दोनों जन में केहू जने पैसा देबा ना हमका? बाबू, हम तो 1 रुपया न दे पाई। जब इनके लगे बटबे नहीं कि कहाँ से देंगे? मेहरारू के देखी कि हम तोहार देखी? मेहरारू खर्चा बा, उहू के साया, साड़ी, ब्लाउज कुल लई आवे के दे, ले के बाद तू कहाँ से आवे पैसा लागे बाबू? अच्छा, मतलब बुढ़ाई दा, हम चली चारों तरफ ठट्ठा बजाई। तो हमसे भैंस का मतलब, तू ठट्ठा बजाओ, चाहे जाके नाचा। बाबू, और दा पैसवा, और दा। का दिए हैं? ज्यादा कान में फुसुर फुसुर बोला जिन, हमार कान तो ज्यादा तेज बा भैया। अरे, अच्छा, तू जितना इतना इधर गांव भरे में रखे लिखे है ना, कुल जानत है। पैसवा उन्हन के थम ना डालत है, हाँ? तो तोरे लगे पैसा न रहे, उनका फलाने पटाया, उनका पटाया, अरे, पैसा भेजे। ना, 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 इतना दिन तू रड़ुआ रह गया वैसे ही। देख ले बाबू, इल्जाम लगावत हैं। इल्जाम अरे, लगावत इल्जाम हैं। का सही कहा, गलत ना कहा। अरे, साले तो यो काम करत है, कहाँ रे? अब यही बाबू झूठ बोलावत है। अरे दुल्हनी, यही सही बात हो। हाँ, हम का करो, सही जमा करे जाए, जाके अपने लड़के से पूछा। बाबू, नहीं से पैसे खूब रखे, नहीं से मांग हमें पैसे वैसे ना। पैसे 1 रुपये बा ना बाबू, जौन बता दी साफ। अरे पैसा न देबे ते? ना बाबू, नहीं दे पाई। काहे न दे पाबे पैसा? अरे कहाँ से देबे? 1 रुपया न दे बाबू। मतलब न देबे? ना दे पाई। चला ठीक बा, 1 महीने का टाइम देत है, अगर 1 महीने में ससुर तुझे पैसा न दिए ने। कहाँ से दे देइए 1 महीने में? कहाँ से पेड़ लगी बा का घरा में? जौन जाए कैसे कैसे तोड़बई? या फिर तू लगाए यहाँ धन गाड़े बाटे निकार ले। अरे जवन धन गाड़े रहे तो वो तो हर सक बियाह गवन के है। काहे बाबू, धन्यवाद है कि तू बियाह कर दिया है, करम फूट के जाना। ए, सोचना है। हाँ बाबू। तहु कहत ही, तहु सुन ले। हमका 25-25 हजार रुपया महीने का अगर न दिया, 1 महीना टाइम देत ही हम, अगर न दिए बचवा महीने टाइम पे पैसा, तो घर दुआर, जमीन जायदाद जितना कुल हम लीप पोत के बरोबर कइ देब हम। ए भैया। का भैया? बाबू कुल बेच देइहैं, जाना? आवा चली तुरंत कमाई आई। ए भैया, हाँ। हम तो ये कहब ने, हाँ। तै पहले चला चलते ने, हाँ। तै सेटिंग वेटिंग बनौते, तब एकरे बाद हमहू चला। कहाँ ये जाइए हो? कहाँ ये जाइए कमाई? अरे कमाई जाइए और कहाँ जाइए? घंटा जाइए कमाई, ये कत्तो न जाइए। अरे जाइए काहे ना? काहे जाइए हो? काहे जाइए कमाई? अरे लइए। अबे हमार साल भर सदियो नाई भा और भैया के लिया जाता कमाई। तू जा कमा धमा, ऐसे भी तू रड़ुए बाटा, जा आराम से कमा के बाबू पैसा दे। ए भौजी, हम केकरे लिए कमाबे करबै? केकरे लिए जा, जेकरे कर्जा लिए हाथ के दे जा, हमारा आदमी ना जाए। कर्जा ले है, कर्जा दे। नहीं भाई, देखा, ई गलत बात है, तू चला कमा, हमारा काहे के जाइए भैया, काहे जाइए? अबे नहीं ना सर, इनके शादी में भी का करबे दे जाइए? तोरे इतने गर्ज लाग, जा अपन कमा और दे। देखा, हम अकेला जाब कमाए, बताते साफ बात। जा, चाहे भड़ाउन दे, हमारा आदमी ना जाए। जाइए काहे ना? काहे जाइए, काहे जाइए? जाइए, काहे जाइए? जा बाबू, तू जाबा? अरे मोरे राम हो, हम का करी? कौनी ओर जाई भगवान? यहाँ रुकी कि वहाँ चली भगवान, हम तो समझ नहीं पावत है। हम ये कहा भैया ने, तो ऐसे बात है, पहले जे भैया न जाइए। जाइए, जाइए बस। कतैया न जाइए, जाइए तो हमार लाश उठे। ए बाबू, इन्हें कहा हम अकेले ना जाब कमाए, बताई देत हई। हम कुछ ना जानी, हमका जब कुछ ना जानता, का करबो पैसे से? हमार कर्जा पाट दे, एकरे बाद चाहे जवन करे तू सबे। हमरे फ्री कर दे एकदम। और अगर तू कदम बाहर निकाल, तो हाथ पैर तोड़, बताई देते। अरे मोरे राम हो। हाँ, ये बताई। ए भाई, जा भाई, हम जाए नहीं पाए। ठीक बा, हम हाथ जोड़त है, हम जाब। नहीं बाबू राजू भाई, जमीन उमीन बेच देही, कुछ पौबा उबा, एक हिस्सा पूरा ना पौबा, ठीक बा? चला कमा, ठीक रहे। कहाँ थे घर में नहीं आवत है, वो बाहर खड़ा है। चला ठीक बा, हम जात है कमाए, ठीक बा? हाँ बड़की जा। हाँ, तू मेहरारू ही रखावा, हम जात हाँ, ठीक, जा। हाँ, जा। जा। बाबू जात है। जा ससुर, जा।